का बताई, हमार नसीबिये फूट रही। तीन के तीन पतोह हईन, तीनों जनी अपने अपने नक्शा मा चूर हईन। हम रहेन पाँच छह देवरान जेठान, पर आज तक कबो कामे खातिर लड़ाई झगड़ा नाई किहन। ये तीनों जनी बहिनी कामे खातिर जौन मेर बाजत हिन, जैसे महाभारत छान देत हिन। हमार लड़के तीनों बनाए गए खाब पानी कि हाँ, ये तीनों जनी ना जूझे, ना लड़े मरे। आओ हो बहिनी, लड़कवे जैसे निकले तैसे कुल मिली जौन मेर झटवल किन कि का बताई। ये तीनों जनी पता नहीं का करिहैं। तीनों जनी बहिनी एक दूसरे के मुँह लखाथिन, कहथिन हम बड़ी हैं, वह कहथिन हम माझिल हैं, वह छोट हैं, वह काम करें। यही चक्कर में देखत ही बहिनी, घरे खाब पानी नहीं बनत, हमार लड़के बनाए बनाए जाते कि झगड़ा ना हुए। हे भगवान, कब हमरे पतोहियन का सद्बुद्धि देबो? दे दियो हाली सद्बुद्धि, ना हमें लागत हमें अटैक आइ जाई, हम मरिन जाब। ई कुल हमें ना देखे बदा हुआ, हे भगवान। अरे अम्मा, का भई, काहे तू बहरवा बैठी हू ये तरह टेंशन मा? का भई अम्मा, वहनन कुल कुछ फिरो किहिन का? अरे भैया, तुहें का लागत है? मने तीनों जनी रेढ़ा मचाए रहिन, तो तोहरे लोग चला गए हो तो कुछ ना रेढ़ा मचइहैं? कैसन हो, काहे अम्मा झगड़ा किहिन? कामे खातिर झगड़ा करत रहिन उनके लोग, खाना बनाए गवा गए, काम बूत कई के गवा गए, तब का करे तीनों जनी झगड़ा करे लागिन अम्मा? अरे भैया, उहे तो नहीं समझ में आवत है। जैसे तोहरे लोग निकरे हो कि 10 मिनटवा बाद दादा, एक जनी भात लइके आइन बहाए दीन, एक जनी रोटी लइके आइन बहाए दीन, एक जनी लाइन तरकारी बहाए दीन। अब का बताई दादा, काव काव तीनों जनी करे। अरे बहिनी, खनवो देखे ला, उ नाई लाग के लालिच की बने अन्न महाराज हो, कैसे लाए लाए कुल मिली सारा खाना कुरे दीन। हे अम्मा, तू खनवा खाए रही हो कि नाही? कहाँ भैया, कहाँ खाए पाएन है? जैसे तोहरे लोग गए हो, तैसे तुरंते इनके लोग का झगड़ा चालू होइ गया। यह कुल झगड़ा देखते देखत लाइन कुल खनवा बहाए दीन, तो कहाँ खाएन? सवेरे से वैसे भूखे हन। देखे भैया, सबेरवा एक झापड़ लगाए होते ना, तो ठिकाई जातिन। तीन के तीनों जनी होए के बावजूद, अम्मा बताओ, आज पूरा दिन भूखे रह गए, उन्हें दवाई दरमस लिए का। बताओ, उनके तीनों जनी के रहे कौन फायदा? मारे होते ना एक झापड़ ना, तो दिमाग ठिकाने आइ जात। सब जनी अपने अपने फैशन में लूर हईन, और सवेरे तू मारे ना दिहो भैया, कहो कि जाए दियो, काम कइ लेवा जाए। अब कमो कइ लेवा गए, तबो उनके लोग झगड़ा करत हिन। अब ये हमें चले, रहाय दे भैया, तू टेंशन ना ले, चल घर में चली था, देखी था इन्हन कुल का का भा है। अब इन्हन कुल के देखी था हम। हाँ बेटवा, कुछ ना कुछ करो, नहीं घर के ये माहौल देख के ना हम मर जाबे, मर। अरे माही, तू ऐसन कुछ ना करो, जानियो कि ना, ना ऐसे कुछ कहाओ, काहे तू ये कुल में सोचत हो, हमरे लोग के रहत तुहें कुछ ना हुई। मलकिनिया, ये मलकिनिया, कहाँ गईस रे? कहाँ गई सुल्तानपुर वाली? ये शकुंतला, कहाँ गयू? मरी गयू? का नकटी फाड़त हो? मार महगर बना हो। हे शकुंतलिया, तनी तमीज से बात कर, नाय लगाई देब ना चाटा, तो ठीक हो जाबू। ई कुल हम का सुनत ही? हाँ, सुल्तानपुरिया वाली, ई कुल का होत है घर मा? मने तोहरे लोग झगड़ा ना करो, ये हमरे तीनों भाई खाना पानी बनाए का 1 घंटा लेट दुकान पहुँचन, घर मा सुख शांति बना रहे, तबो तोहरे लोग लड़ियो झगड़ियो, कुल खाना पानी कुल बहाए दियो। अच्छा, तो ते मान बूढ़ा भर दिहिन, कह दिहिन चुगली हमार, भर दिहिन तहार कान। हाँ, और उन्हें कौन काम है? उते मान पहुँचते मान कह दिहिन चुगली। हे घुंघटहिया, तनी जबान तनी संभाल के निकारा करो, देखा करो आगे पीछे के बड़ा छोट खड़ा है। हाँ, और तोरे लोग अन्न फेंकबू, ऐसे अपमान करबू ही, तो का भवा कुछ बोल दिहिन तो? हाँ, बताओ तोरे यह अकिल बुद्धि है, यह तोरे संस्कार है? हाँ, घूंघट निकारे, बगले से बात कहीं नहीं करत है इनके घूंघटा होके। अच्छा बताओ, तू घर के बड़ी हऊ, तू काम करती तो तोरे पीछे इन्हन कुल ना करतीन? बताओ, जब तू अपने नाई लेके सबका चला जात हू तो काव है? आए तू बड़ी बड़कवा हो, तोरे अकिल बुद्धि चाही कि साथे लेके परिवार चला जाते कि हमें करा जात है? हे जी, तनी हमें कम पसंद है अपने पीछे, जैसे तू अपने दोनों भाई का लेके अपने पीछे घूमत है, वैसे हमें तनी कम पसंद है इन्हन दुइ जनी का लेके अपने पीछे घूमी, जाने कि नहीं? तू अपने अपने लिहा अपने भाई लोग का चाटो, आ हमें चाटे के बिल्कुल शौक नहीं है। आहाहाहा। अरे दादा, इनके पीछे का जनी के घूमी, मटको के पीछे। ता मुँह देखियो रा, अब वैसे भी हमें लोग का शौक ना है केहू के लल्लू चप्पू करे का, केहू के पीछे घूमे का। एक बात बताई दी, कौनो इतनी अच्छी करतूतो ना है तहार कि बड़ी बड़कवा हो, तहार करतूतिया देख के तोहरे आगे पीछे डोली, ठीक है? बड़ा सब डोलावे वाला बना है अपने आगे पीछे, वरना करतूत होए चाही कि डोले मनई आगे पीछे। हे भैया, ये तो कुल मिली तीनों अपने ही लड़े लागिन। हे सुनो तो तीनों जनी, तोरे लोग का कुछ होश हवास है? बना बनावा दाल चावल रोटी सब्जी तोरे लोग बहाए दियो। अम्मा पूरा दिन से भूखी बैठी हिन। आपन मुँह बंद करो तीनों जनी और चलो जाए के तीनों जनी मिलके खाना बनाओ। खाना तो अब यक्के शर्त पर बनी, जानेउ कि नाई जी? जब हम अंते चूल्हा धरब, सिर्फ हमार तहार खाना बनाइब। जब बटे तब्बे खाना बने, और हम बनावे ना जाब खाना, एका हम बताई दीत है। मने हो लियो, तू हमरे तीनों भाई का अलग करे के सोचत हू का? घर में बंटवारा करे के सोचत हू का तू? तो हमहू कउनो शौक नाई है केहू के मिले खाए। अब हमहू जब अंते हो जाई तब्बे खाना बनाएब और तब्बे खाना खाब। तो हमहू केहू मुँह देखे के शौक नाई, हम केहू से नीबर पातर नाई है। हमहू जब आपन अलग अपने मनसेधू के आपन खाना बनाई तब्बे खाब, नहीं ना खाब हमहू। अरे दादा, ई का हम सुनी था दादा? हमरे जीते जी हमरे घर में बंटवारा, तीनों भाई का ये तीनों जनी अलग अलग करा चाहत हिन। हे दुलहिन, का कहत हिस रे? ते बड़ी है, ते समझदारी देखाव। हे, एकदम जौन शक्ति है तौन छितिर भितिर मनाई। हे दुलहिन, छितिर भितिर हो जाई हमार परिवार, अलगे ना हुआ बच्चा, अलगे ना हुआ बच्चा दुलहिन। हे बूढ़ा, जब तक अलग चूल्हा ना जलाई हो, तब तक हम ना खाब ना पियब। अब तो अलगे होइन के रहब, तब्बे हम खाब पियब, जानी कि नाही? देखो, चाहे तू खाए बिना मरो, चाहे तू पानी बिना मरो, ठीक है, पर हम अपने भाई लोग का ना छोड़ब, ना अपने भाई लोग के साथ छोड़ब। हम अपने भाई लोग के साथे रहब, हम बनाए खवाए लेब अपने भाई का, अपने महतारी का। हाँ, तू अपने अलग चूल्हा धरो, खाओ, चाहे उछिन्न हो जाओ, समझू कि नाही? सुनत हो मलकिन, भैया का कहिन है? सुने, जाने रहो, हमहू अपने भैया का, अपने भाई लोग का छोड़ के अलगौझी ना हुअब। हे जेठ जी लोग, चाहे तोहरे लोग अलगौझी करो चाहे ना करो, हम तो अलगौझी हुअब, तब्बे के यहाँ रहब ये घर में, ना तो हम अपने मइके चली जाब। जाओ, यही लागे जाओ, केका तू धमकी दियत हूँ? मइके वइके जाए के हमें धमकी ना दिहूँ। हे, हम झूठे नाई कहत हन, फुरे कहित है। तो का हम झूठे कहित है? हाथ पकड़ के खींच के बहरे निकारी कि एक झापड़ मार के दिखाई? जाओ, निकलो, निकलो, यही लागे तो हमरे घर से निकलो। आज काल काहे जाओ, आजे जाओ। और अलग चूल्हा ना बरी, हम अपने भाई लोग का ना छोड़ब। चाहे तू अभिने जात हो जाओ, चाहे तू जिंदगी भर आओ, चाहे ना आओ। ठीक है, देखी थे कितना तोरे लोग के भाई भाई के एकता कितना दिन तक चलत है। खाना बनाए जौन दिन थक जाबो ना, वह दिन अइबो ना, तब पता करब, तब पता चले कितना तोरे लोग बनाई खाए लेबो, कितना दिन तोरे लोग रह लेबो। देखी थे ई भाई भाई के एकता कितना दिन तक चलत है, हाँ? हमहू जाई थे जी अपने नैहरे। तो जाती हूँ ना, चली छोड़ आई कि टेम्पू बुलाए दी? ठीक है जी, जो आपका यह जिद है तो हमरो यह जिद है। जब तक तू अपने भाई और महतारी लोग से अलगे ना होबो, तब तक हम ना कुछ खाब ना कुछ पियब। चलन अपने कमरा में हम। जाती हूँ काहे ना, काहे बताओ तू? चाहे तू खाओ, चाहे ना पियो, चाहे खाए बिना मर जाओ, हम अपने भाई और महतारी का ना छोड़ब, ना छोड़ब, ना छोड़ब। जाओ, हमारी अक्के फैसला, हमार फैसला ना बदली। तुहा बदले कोई फैसला अपन तो बदलो। हाँ, अपने भाई महतारी बिना मरा जात है, अपने मेहरारू कोनो पड़ी फिकर नाई है, अपने मेहरारू से कोनो प्यार मोहब्बत नाई है। देखे थे कितना दिन महतारी भाई तुहा बनाए खवावत है। के बेटवा, अब का हुई? इनके लोग तो बात से नाई समझिन, और मामला उलझ गए। देखा तो भैया। अरे माई, तू टेंशन ना लियो, कितना दिन तक बिना खाए पिए रहिहैं, एक ना एक दिन तो सुधरबे करिहैं, तो उनके लोग के टेंशन ना लियो माई। चलो, सबेरे से तू खाना पानी नाई खाए हो, चलो हमरे तीनों भाई बनावा जाए और अपने माई खियावा जाए। चलो तू खाना पानी खाओ। ए बेटा, हमरे खाना वाना ना धसी, हमार तीनों पतोहिया ऐसे भूखे रहिहैं, हम खाना खाए पाइब? ए माई, तू कितना उन्हन कुल के बारे में सोचत हू? तहार पतोहिया तुहू कितना मोहाथिन। फालतू में उनके लोग के बारे में ना सोचो। उनके लोग का जौन मोटाई चढ़ी है, कुछ दिन भूखे प्यासे रहिहैं, कुछ चर्बी गले ना, तो ठीक हो जाई, दिमाग अकिल ठिकाने आई जाई। इनके लोग के जौन अलगौजी के भूत नाई चढ़ा है, एका हम काल उतारी थे। काल देखो कैसे इनके लोग के अलगौजी के भूत उतारी थे और जौन काम करे खातिर झगड़ा करत ही ना, यहो करब बंद कर दिए। ऐसन चाल चलबी कि अकिल ठिकाने आई जाई इन्हन तीनों मिली के। हे बेटा, काल तू काव करबे है हो? हाँ भैया, हमरे लोग का भी प्लान बताओ ना, काल काव करे के है। बस तोहरे लोग इतना जाने रहो, काल के हादसा से इनके लोग एकदम लाइन पर आई जइहैं।